बड़ी गर्मी परत है दादा, असौ तो लागत है मरे छुट्टी होई। बाप रे बाप, यतना घाम, ई ललकी कहाँ जात ही दाऊ? ये राम हो, या ललका, ललका बहिनी। हाँ जीजी, का हुए? अरे बहिनी, यही घमवा में कहाँ जात हियो? अरे काम काज हो तो काहे काम काज है, वैसे ही ना काहे दौरी रहत हियो? नाही जीजी, तनिका कामे से जात रहन। तनिका जीजी, यतना झगड़ा कचाहिन पइहाँ, तब 4000 रुपया लगाइन ही आज खाता में हमारे। वही जात रहन धाने का बिया लावे। बैठ जा बहिनी तनिका। तौ बहिनी, तू लावे तौ जात हियो, हमरे तो अबहीं केहू काने में जुआ नाय रियंगा है, जेठ बीता जात है। नाय बहिनी, उनहु नाय मनात रहे, तो झगड़ा कचाहिन करन चार ठो लड़के हैं बहिनी, का खवाए दियाबै, ना बोइबै तो क्या करे आसा बैठी रही हम, क्या करे दान जती आई? तोरे तो बूढ़ो ही लायकदार, हमरे तो बूढ़ो तो जान परत है कि झर सहिन लायक ही ना। हाँ? तब बड़ी लायकदार ही बूढ़ा हमरे। जतना हमार बूढ़ा लायकदार ही, हे दयू बाबा, वतना सबके हुए, त सभे अघाए, तब जाने बूढ़ा के हवतिया। नाय बहिनी, तो हमरे से तो ठीक है, भला सुचियत तो रहत है। क्या मरा क्या जिया, बड़ी लायकदार ही। जितना लायकदार ही, उतना बहिनी हमहीं जानित है। वह वाली हाल है, घर के मार बहुरिये जानत ही ना। नहीं तो का कहा जाता है, केतना झगड़ा कियन कचाहिन, कियन कि अम्मा हो बियड़वा बवाई दिया। हाँ, नहीं तो अरे देस परदेस रहत है, तो तुम्हें जिम्मेदारी नहीं चाही बहिनी, गलत कही तब कहा। उन्हों ना सकता दलिद्दर कइहाँ, उन्हें हैया माई लइके चली जाए। अरे जब तू जानत है हमरे घर का परिवार नकद्दर है, तो तुम्हें घरे ना रहे चाही। या जीजी, सराप गरियावो ना। अरे बहिरवा रहते चार पैसा कमाई दियत है, तो खर्चवा तो चलत है। आग लागे जरई जाए खर्चवा पनिया पइहाँ। 1.5 साल होइ गई, 1 रुपया मुँह ना देखन हुए कि देखन हुए हम। यहाँ खाली घास काटी और खवाई घर भरिया कइहाँ। नाहीं तो चार ठो लड़का ने है, एक बित्ता कपड़ा न लाए हुए, ना सकतौ कि लाया हुए। नैहरे वैहरे ना जा पाओ, सुनाए पड़ता वनहरे बिचवा मा कि जाए वाली हो। बूढ़ा तोरे आई न कहत रही कि महारानी नैहरे जाए वाली हिन। और का कहते बिटिया ने हमारी आई हैं, तो क्या करवैया खवैया ना रही। इन्हें सबका तो यही दुखा मारे डारत है। हाँ, तब बनवैया खवैया रहा है ना। अरे चार जनी हूँ आवत ही बनाए खाए नाय पौते ही, अपने घर बनावत खाती हूँ। यहाँ पटबागी भई जाते हाथ हम तोरे गलत कही तो कहा जिज्जी। यक्के मनई बल पर चार चार पाँच पाँच जनी तू ही हो, तोरे सबके लड़कने बच्चनिया हैं। अब पहुना आई जाए तो ताजुब नाही। तब या और का बहिनी, ऐसे ही ने हमरे तो सबे लटके हिन। आज नाई काल अइबे, काल नाई परसों अइबे। कोहा बहिनी, तोहर सबके जांगर खतम होत हमरे बाढ़त है, और ना बनाई दे अब्बे, तका बड़ा उला यस मुँह फुला ले है बूढ़ा। आ जब हम नैहरे जाई नाव ले लिया बाई, तो भौजी अवन का तपई जात ही हुआ, भूजे खाए जात ही हो। कोहा हमार भौजी अवन तुसे कहे आवत हैं कि हम तपित है, मुन्ना है, गलत कही तो कहो। वह 3000वा दियखिन ही बूढ़ा हमरे कि आई गवा है, दुनिया देस के न्योता लइ लिहिन ही। लइ ले, हमें का करे का? रही धनवा त हमहू खाबै, तुहू खाबो, ना रही त ना खाबो। हाँ, नाहीं त 4 कुंटल तुही लदाइ दिया थी बिटिया रा कपनिया। हम कहूँ नाहीं लइके जाइत है। कभो ना भई कि एकरा अपने नैहरे हम दिहन हुआई, नोच कहिया सियानी। इनके सबके बहिनी, जेतना इरखा दाँजी रहत नैहरन के पीछे के जौने जवाब नाही। ना त अपने भतीजिन का कहना मंगाई लियाई, तवन बूढ़ा हमरे 4 दिन कचाहिन करी नहीं। अउ कहे, "बुआ कहिया आई, बुआ कहिया?" हम कहे, "बहिनी, हमार तबीयत खराब है, बहिन ना आवो।" हम खर्रा जवाब दे दिहन। कहो बूढ़ा, तोरे खेत देवा फूटा परा है, तोहर 50 मिली आवत ही, रहत हिन, खात हिन, चढ़े चढ़े गोर्रात हिन, तब नाई कम पइ जात है, नाई दलिद्रपन घेर जात है। हमार भतीजिनिया आगे तोरे आग लागी जाई बूढ़ा, जरी बरी जाबो। ऐसे, ऐसे हमरे खिया हुआ है। अरे ना कहो त ना जाने क्या, ना कहो तो घर महकाए, और कहो तो गंधाए लागो। दुनिया दिया से मैया, तब बूढ़ा क्यों गलतियाँ वाली जीजी हमारे सब कह दिया ये। 8 दिन से फोन करत ही, फोनवे नाहीं उठाइत है हम। अपने माइक लगे नाहीं कह पउते है। सलाह करे जाता तो अपने माइक लगे करती हो फोन, पहर पहर भर सलाह करती हो। और जब ये आवे के हुआ था बहिनी, तब हमसे सब लस्ता का लगावे शुरू करत ही। रिया गाँव चाहे भतारी काटो, आओ चाहे धसी जाओ। ये जीजी, जाई हम निकरवाए आई पैसावा, ना त जानत ना हो कौनो मेर के दिहनी। हइचे खुइचे 3000 बंद होइ जाई त वह लड़िहै बोलिहै दुनियन भरिया का। हाँ बहिनी, जा तनिका मरिया घसिया उठवाइ दियो, हमहू जाई, जाई देखी का बना का बाकी है। बना तो खैर कुछ ना होई, हमरे नासा बैठी होइहैं कि बयाइया झोंक दिया चुल्हवे मइहाँ। मोटका कइहाँ, अरे हमहू कह जहिया सुख मिली कि जहिया ये कुल आइब छोड़ दे हमारी है। चलो रहता अब तो चलबे करत सथवा। ये देखा, लहकत है धान सबके। हमरे सबके तो लागत है अब की रोजी ना होई धान गोहूँ बोवे कइहाँ। का करबा बहिनी, जब मेहरारुआ राज होइ जाता है घरे, तब दलिद्रपन घेरे लगा लागत है। और हमरे तोहरे खेमा है हाल है। हे अम्मा, हे अम्मा, बुआ आइन ही। कवन बुआ रे आइन ही? कई बुआ आइन, कवन बुआ आवत हिन हमेशा? जैसे कि चौंक जाते हो तुरंत आए। अरे मने तहार बुआ आइन कि गाँव वाली कौनो बुआ आइन ही? हमार बुआ आइन ही, और कौन बुआ आइन ही? तब आए खुशखबरी जनावे आया है हम्मे? आया है हम्मे राज दिए, आइन ही बुआ तहार। लिया जीजी, जब डरा नहीं हुआ है भवा। आई गइन राज दिए हम्मे एक एक जनी। कई जनी आइन ही? दुई जनी अबहीं आइन ही, आज सब आवत हिन टरियनियन हिन। तो काका तू हम्मे राज दिया चलाए हुआ से नहीं, चाय पानी आए के पारा बूढ़ा से नहीं दिया तीन। जब बलाइन ही तो आज का कुल नहीं कई पावत हिन। अम्मा तो पठाइन कि जा अपनी अम्मा का बलाए लाओ, आवे चाय पानी दिए, जवन कहती उनका छोड़ के आवे। छोड़ तो बूढ़ा करिया का होइया करी है, छोड़ के चली आवे। आई गइन हमें राज दिया क्या का जानी, उछिन हुए आई गइन। चलो अच्छा ना खड़ा ना करा, हियाँ खड़ी होई का। चलो, चलो आज देखे आज जौन बनाए खाए जौन भगवान जानी है इन्हें सबका। कई घंटा होइगा अम्मा भौजी का गए? अरे 2-3 घंटा से कम थोड़ी ना भवा होई। अरे पाई के नहीं परपंच बवाल हुअत होई। रहे दो अबसे अम्मा, अबसे 3-4 महीना से छुट्टी लेके आया ना है। और रहे दो इन्हें ठिकवाए देब, इन्हें सगरा मस्ती इनका ढील कर देब। जन इतना परपंच बुराई करथिन टोला टाटी मइहाँ। यही तो, यही सब कुछ नहीं बोलते, जब बिटिया नहीं हमारा यहाँ तो ठिकवाइबे करी है। और हमारे बोले कुछ असर नहीं पड़ते बहिनी। आई गइन महारानी दीदी, आई गइन। का करें, केतना देर रही हम बहिरवा। इनके बस चले तो पूरा जिंदगी बहिरवा रहा। इ तो कहो कि तनिका देर दाब है। आई गई महारानी, हम तो जाने नहीं ऐसा अइबे ना करबो। चलो आओ, आकर रख के आओ, घास बादी में बाले आओ। आओ पहले खाना वाना, बिटिया नहीं हमारा नहीं भी नहीं बैठी इन तब से, ना चाय मिला ना पानी मिला। अम्मा हमार तबीयत बहुत जोर खराब है। अब आची ही का तबीयत तहार खराब है? वह वाली हाल है, यही जवानी में अच्छा ढील। कौनो बात नहीं भाभी, दर्द दवाई खाई लियो। अरे राम हो, अरे भगवान हो, बचाई लियो। जाओ, जाओ, रख के आओ घसिया, बहुत तोरा कल आवत है, जानित है हम। ओही रे मोरी मैया, या मटकी, मटकी, या बहिनी का भवा तुम्हें हो? ये अम्मा, भौजी झूठे नाहीं कहत रहिन, फुरहिन कहत रहिन, हमें लागत है। हाय रे हमार मैया, या बहिनी फुरगियाना, बैठी हो घोरनिया, जा डॉक्टर के बुलाई के लेके आवा। सब भगल बा अम्मा, सब भगल बा, खाना बनाए मारा हमें सकरिया कि नहीं, यही से बीमार होई कहीं ही। भोतहर काटम नहीं कहूँ, मरी पड़ी ही, जान पता मर गई ही, अइना भगल हुआई। एतना जोर गर्मिया हुआ था अम्मा, पठाई दिया रही मैया खेतवा मैया, भबकत रहा, तो तू कहती नखड़ा बनाए ही ना। या बहिनी, अरे जा डॉक्टर बुला लेके आन, तो जीव का फांसी लग गई हमारे। कहूँ आई जे भैया फोन तक का जवाब दिया भाई हम। ये हमार जीजी, हमें सबका छोड़ के चली गई हो, यही गर्मिया मैया। बताई काटो नहीं कहे, चली गया ना है। या जीजी, हम जानत के मर जाबो, तो चार घड़ी और रुक के बतवाई लेतन हम। या बहिनी, खेतवा में कुछ काट खोट तो ना लिया है, मटकी कहीं है? का जानी बड़की अम्मा, आवत ना रहत, हम दोनों जनी बतवाते आए ना, हम बंकवा चली गन ना। अब जीजी घर का चली आई ना, अब का जानी रहत हम का होई गवा जीजी कहीं है। जैसे रोगी भाई वैसे बद बतावे। अरे जौन भौजी का नीक लागत है, वह भौजी साथे हुआ तो है। का करी बहिनी, अभी ना खाया पिया तो ना चलत है। अब मटका का लिखा रहा तो होई गवा, बताओ हम का करी? का करबो बड़की अम्मा, जवन हुआ नहीं रहा, हुआ नहीं क्या टार पावत है। अब जीजी का तैयारी करो, लेके चलो। भतारी काटो नहीं के ना दर ना दवाई, तैयारी करवावे राइन ही हमारी ना हूँ। ना सोचत है छुट्टी पाई जाबे हम। अरे रुक जा, चक्कर डॉक्टर देखाए तो दियो। अब का देखावे के बड़की बच्ची, गर्मियाँ हुआ तय है, अब मर तो गबई की मैया इतना दिया जो जिया रहा वही तो निकल गा हुई घमो वल्ले वल्ले। भतवारी काटौ नहीं काय। जब टिकिया सल्फास ना दीन वही है कि ले आवे तई दिए, और घामा मले वाले ढेरे निकर गवा हमार। हम तो भगल बनान ना लागत है, हमारे ऊपर भारी पड़ जाई। कई जा बड़कनू का फोनवा आवे, तब से जाई गवा भरे में हम बताए आई।